अरे रानी, बड़ा सकून लागत बा मचानवा पे सोवत, बहुत सकून लागत बा। कहो ना भला भय, कुछ पूछो ना, बहुत सकून लागत बा। हाँ हमार सोना, हाँ। अच्छा सुखी डार्लिंग, मुझे समझ में नहीं आता है कि तुम झूठ क्यों बोले थे, क्यों कहे थे कि हम सिनेमा जा रहे हैं और ले आए मचाने पे, हाँ, ऐसा क्यों? अरे हमार करेजा, तू नाई जानत हो, हम कलुआ के भटकावत रहन, भटकावत रहन। उ अपने के बहुत तीस मारखा बनल है। कहत है, अरे हमार दिमाग कल्लू क दिमाग है, कल्लू क दिमाग के नाई केउ पाई। हाँ, ई नाई जनतिन कि हमसे केउ अच्छे अच्छे नाई पेश पावत है। हम उन्हें भटकावत रहन, भटकावत रहन ससुर के। हाँ, हम समझो, हमरे आगे पैदा भय बाटिन और हमहीं सिखावे आहिन। हाँ, और भटकावत रहन, जइहें सिनेमा घर हमहीं ढूढ़िहें। ये हम तू इश्क मोहब्बत, इश्क मोहब्बत हो जाए, हो जाए, इश्क मोहब्बत हो जाए, हो जाए। अहो। सुखी डार्लिंग, मेरे हेयर पे अपना हैंड कर रहे हो, बड़ा अच्छा लग रहा है। हाँ, तुम मुझसे बहुत प्यार करते हो ना सुखी डार्लिंग? मैं भी बहुत प्यार करती हूँ। कितने दिनों के बाद कितना सुकून सा लग रहा है। वो तुम्हारी जो बीवी पहले वाली थी मोटकी, उसका कड़बड़ कड़बड़ नहीं सुनने को मिल रहा है, बड़ा ही शांत लग रहा है। अरे हमार डार्लिंग, वही सिनेमा घरा में सब जने खोजत होइहें। हाँ, खोजत होइहें। और हम यहाँ तू, हाँ, इश्क मोहब्बत करी। हाँ, मुड़वा तोर पिरात बा, तो का दबाई दी, हाँ? गोड़वा, हथवा, जोन जोन कहा तोन दबा दी, हम बहुत नीक दबाइत है। हाँ, सब कहा कि हम बहुत नीक दबाइत है। सुखी डार्लिंग, तुम कैसे जानते हो कि और सब लोग ऐसे कहते हैं? किसका किसका दबाते हो? अरे नाई हो जानेमन, नाई। हाँ, अरे हम केहू के नाई दबाएन है। हाँ, आज तक मोटकी के नाई छुएन है, खाली हम तुहीं के दबाइत है। हाँ, तोहरे हाथ पैर सेवा करी, का हम तुम बहुत दिलो जान से मोहाइत है, मोहब्बत करित है। हाँ। 18 बरस की कंवारी कली थी, घूंघट से चेहरा छुपा के चली थी, जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में हो गई चोरी, चने के खेत में। अरे ये जानू, ई चना क खेत नाई होए, ई तो जनरी क खेत होए। हाँ, तोर दिला हम चोराइत है, जनरी क खेत में चोराइत है। हाँ, ऊ चना क खेत तोरो होए। हाँ, चना क खेत में नाई चोराइत बाटे। अरे बताओ, हाँ, कलुआ सार हम्मे पाई जाई, हमरे दिमाग के पाई, ऊ अपने बहुत बहुत बड़ा तीस मारखा बनत रहा सार, भुलाते नाई बा। गए वही वही ढूंढत होई, खोजत होई सार। हाँ, खिसिया खिसिया अब्बे सब जने घरे जइहें। हाँ। अरे दहिजरा के पूत, तोका भगवती माई लूट के ले जाए। ये भतार काटी, तोन्हन डाले डाले तो हम पात पात, हाँ? तोन्हन का जाने रहे कलुआ होई हम, हाँ? तोन्हन हम्मे बेवकूफ बनाई दिया बे चूतिया। आइत है, आइत है चुरैलियो, चुराइत है बरकटऊ जोन चुरकियो वाली है भतार काटो, अब्बे तुहें ढकेलित है, आइत है। सुखी डार्लिंग, मेरे पेट में क्या भारी भारी सा लग रहा है, जैसे लग रहा है मेरा प्राण निकल जाएगा, क्या है? ये भतार काटो, मुझौसा, ये मुझौसा भतार काटो, हम हुई, हाँ, हमार सवत बन के तू अइबू, हाँ, ले तेरी के तू ढकेलत है, रुक जा, तू ढकेलत है। ले लात के गिर, गिर मुझौसा भतार काटी, गिर। सुखी डार्लिंग, मुझे बचाओ, मैं गिर रही हूँ, मुझे बचाओ, मैं गिर रही हूँ। ओह my God, OMG, मैं गिर गई नीचे, मुझे बड़ा चोट आया। अरे सुखी डार्लिंग, मुझे बचाओ, दौड़ो, मेरा हड्डी टूट गया, हड्डी पसली टूट गया। ये मोटकी पगली आके मेरा ही तोड़ दी पैर, मेरा टूट गया, पीठ टूट गया, बचाओ मुझे, बचाओ सुखी डार्लिंग, बचाओ। अरे रानी, हम आइत है, आई गेन, आई गेन। ई मोटकी तो हम बाद में देख लेब। हाँ, हाँ, तोहर कहाँ कहाँ चुटिया लाग, कौन कौन हड्डी टूटा? हाँ, आई गेन, हम आई गेन दादा। अरे दादा, बड़ा गजब होई गए। दहिजर पूत, तुहे भगवती माई लाई जाए, तुहू जाबो, तुहू जाबो विदेशिया के लगे, हाँ, बरकटिया के लगे, चटिया वाली तुहू जाबो, लेव, लेव तुहू जाओ दहिजर पूत। ले लात, ले लात दहिजर पूत, ले, ले लात। अरे दादा रे दादा, हड्डी एको नाय बचा। कौने जन्म के मोटकी ते दुश्मनी ले लिए? अरे बाप रे बाप, एको हड्डी नाय बचा, केउ बचाई लो हम्मे। अरे केउ बचाई लो, हमार जनवा चला गए। अरे एक ठो हाथी बौराई गए बा, हाथी। आहो गौवा वाले, अरे दादा गौवा वाले, आई जाओ, नाय बचब, सुखे जान लो मरी गई। ई हथिया बौराई गए बाटे बा। होई दहिजरू पूत, हाँ? हम हाथी होई? उ चुरकिया वाली का रही? उ मैम रही है, देसी मैम, हाँ? बहुत तहार बर्दाश्त कइ लिहन, हाँ? तू हम बेचारी जाने रह दहिजरू पूत, तू भगवती माई लइ जाए ओझा से, हाँ? तू हमें का समझे रहा? आज समझ में आए, हाँ? तू हमरे कौने जनम का बदला लिहा है, हाँ? तहार कौनो नाई करत रहन डेढ़ मूड़ा? का तू दूसरे जंग मेहरारू भगा के ले आया, हाँ? एक से पेट नाई भरत है, हाँ? लिया, ये अब ऐसे दोनों जनी साथे जिया मरा, हाँ? साथे जी नाई सकते, अब मर जा साथे दोनों जनी, हाँ? आज के बाद कौनो मर्द ऐसे करी तो ओकरे साथे ऐसे करे सब, हाँ? जने हिम्मत ना पड़े फिर दूसर मेहरारू लावे के, हाँ? आज तू मरे छुट्टी दहिजरू पूत दिया, मरे। आई थे बन्नी चो आई थे। आज तो दू जनी ऐसन मारब कि तो तू सुधरी जाबा दहिजरू पूत, कि तो तू बिगड़ी जाबा। भाई बहिन, हाँ, आप लोग गलत ना समझिए हमें, हाँ, हमरे साथे बड़ा अन्याय है। और आजकल बेचारी बन के कौनो काम ना चली। हाँ, और अगला वीडियो में का है, कैसे न रही प्लान, अगला वीडियो हमार जरूर देखें, ओकरे लिए सब्सक्राइब करें, लाइक करें और आगे बढ़ावें, शेयर करें, खूब से ज्यादा शेयर करें।